आंगने में कुइयाँ राजा, डूब के मरूंगी, आंगने में कुइयाँ राजा, डूब के मरूंगी। सास ससुर बोली बोलेंगे तो कुछ ना कहूंगी, ससुइया बोली बोले झोटा खोल के लड़ूंगी। आंगने में कुइयाँ राजा, डूब के मरूंगी। सही कहा गा है, ससुर के बोली एक बार का बर्दाश्त होइ जात है, लेकिन सास के ना। एमा कुछ यह कारण होत है कि ससुर जौन है कब्भो कब्भो कुछ बोलत है, आ ये ससुइये ना 24 घंटा चर्र चर्र कुछ ना कुछ बोलती न रहत ही। इनके मुँह नाई रेडियो होत है। एक ठो हमरो बूढ़ा हैं, दिन भर जीव कचाए जात है हमार कचर कचर सुने से। समझ में आए? हम तो कचाई, हमार देवरनिया तो बिल्कुल नाई बर्दाश्त कर, हम तो थोड़ बहुत तब्बो सहि लेई थी। हम कही थी बूढ़ा से, खाए से पहिरे से मतलब राखा, तुहका का मतलब है, कोई बनाए तो कोई बिगाड़े तो आपन, लेकिन वह कहाँ सुधर जाए ना, बिल्कुल ना। हर काम में टांग अड़ाए रहिहैं। ओकर सही में हमें तनिको बूढ़ा के बोली ना सोहात, नाही तो। ए बड़की जीजी, ए सुना तो, भले मिल गयो यहीं, तोहरन घर का आवत रहेन हम। हम ना बहुत ज्यादा आज तोहरे बूढ़ा परेशान यही। हमरे ई ना समझ में आवत, जब हमरे बूढ़ा बुढ़ऊ का नाई खराब लागत, तोहरे बूढ़ा कतना हमरे घर के मामले में चर्र चर्र बोला के कहे बा? एको बार हम कही थी कि चर्र चर्र बोला हमरे मामले में तू? का बहिनी ललका, का कहि दिही बूढ़ा हमार? हमहू का बहुत किरोध लागत उनके आदत पा। 100 बार हमहू और दखिनहा मना कइ चुकी ही कि बाँटा पूत परोस बराबर। जब तू भाई भौजाई से अपने हिस्सा बाँट लिहू, तो अब उनके घरे तू का ले जात हो? दुआरे से राम राम कइला, नाहीं त ना करा। ए बहुत ज्यादा घूम घूम के गाँव में बौरान ही, सबके एक टहरे और परपंच करे और सुने का हमरे सबका मिलत है। काव कहियाई? हम ई कही थी कि इनका बूढ़ा का का परी है दूसरे घर के मामले में बोले के, हैं? हमरे ये हमका लइके जात रहे कुंभ नहाए, आई बूढ़ा से आग लगाए दी। अब वह मना करत हैं लइके जाए का, कहत हैं हमार पतोह है, तरे दिन के आए गए ही ना आए गई कुंभ नहाए, तोहार अबे काल्हिन बानी ने आजे सेठ अबे कौने तरह दिन के होई गए जौन उनका तू लइके जात है। अरे तो तोहरे बूढ़ा से कहे होइहैं, तोहरे मर्दे से थोड़ी ना कही। तो तोहरे मर्दे के लइके जाए चाहे, बूढ़ा का तोहरे मर्दवा से बताए दी? मर्दे से एक बार का कहे होती ना तो मर्द हमार सुन के अनसुना कइ देत है और लइके हम्मे चले आत है। अपना अतना गड़हियों में ना नहाती, पूरी ठंडी बीत गए, के कहा गंगा जी नहाए जाए का, घरेओ में ना नहाई बूढ़ा तोहार। हैं, हाथ गोड़ धोए के कपड़ा बदल ली, बड़ी घंटी बजावे वाली भा। हम दोनों परानी पलानी के गई बूढ़ा से कह दी। अब बूढ़ा हमरे वही दिन से कलेश नाद दी। पहिले तो मूड़े मूड़ कइ के मोर जिज्जी परी गई ओढ़ बिछाए के कि जाना हमार तबीयत ना ठीक। 14 जनवरी के कहीं तो वह हमें कहे कि अच्छा छोड़ा रहा द्या, आज खिचड़ी परत ही, अम्मा के तार तबीयत ना ठीक ही तो कहूँ ना चला, ना लइके गए। फिर दोबारा से टिकस काटे। जब दोबारा टिकस काटे तब फिर बूढ़ा जाने पाई, फिर लड़ब शुरू कइ दी, कहीं गाँव ऊपर राखत है इनका तू, मूड़े पे चढ़ावे के ई तरीका तोहार कवन है? अबहीं देख ला कि हमरे जेठ के पतोहन के अत्तत अत्तत लड़का, हाँ, लड़कोर होइ गए, नाती नतिरुआ वाली होइ जाए, लड़कन का बियाह गौन होइ जाए, उन्हें नाई गई कुंभ नहाए, आ ये चली यहाँ बड़ा कुंभ नहाए। यही सारी दुनिया के पाप के हैं, जोन इनका धोब जरूरी है। ई ना है कि माई बाप का लइके चले। बस वही बात का हमरे घरे कलेश नंदा है। परों से हमारे इनका जवन अलग झगड़ा होत है, वो तो होत ही नहीं है। बूढ़ा अलग ठाने परी यहाँ आए रही ही हमार जेठान कही। आखिरकार इनके पास कौनो टहल ही ना है ना, नाइन टहल तो अपने बेटवा पूते के पतोहू बीच में बाझी ना, दूसरे के में काहे बाझी यहाँ? अलगी दुआरी ना सुख से जिए देते हैं। जब तक साझे मिले में रहे ने, तब तक तो कुटावत पिसावत रहबे भाई, जौन करावत रहे, बड़ी मलकिन बानी यहाँ। ई बुढ़िया तो बड़ी ड्रामेबाज है, तुहें का बताई बहिनी, बहुत परेशान यही। इनका हमहू और दखिनहा 100 चक्कर कइ देन, हे मोर अम्मा, तू बनवे खाए में ना बाझा, तू सिर्फ खाए और रहाए में बाझा। तुमका धोती कपड़ा हम छाँटे बनाए देत ही और खाना वह बनाए देत यहाँ। हम इनके धोती प्रेस तक कइ देई थी, ना कहाँ के सिकुड़ही बटुरही है गाँव में जाए के। समझ में? इनका हम जतना साजो सजाव बाझी थी, अतरा कोई ना। इनके मूड़ बांध देब, सेंदूर तेल लगाए देब, टिकुली बिंदी कइ देब, क्रीम पाउडर लगाए देब, गोड़ मूड़ कइ देब। दखिनहा इनका चाय नाश्ता खाना पानी दूनो जनी बड़ी सुलह साहुत से निपटावत है, लेकिन ई बुढ़िया है मानत ना। हम मूड़ गोड़ कइ के हटब तो दखिनहा से कहे लागे कि मोर जोर से दबाई, मोर धीमे से दबाई। दखिनहा बनाए खवाए के हटिए तो हमसे कहे लागे तीत कइ दे रही, नून ज्यादा कइ दे रही। चला एका तो दूनो जनी हम अब समझ लिहे, ना हम चिढ़ी ना वह चिढ़ा। ये कहत रहती हाँ मा हाँ मिलाए के बात खतम करे। इतने से ये बाज ना अउती। फिर इनके पूते अइहैं, उनसे चार बात लगा दिए कि ना तोहार मेहरारू हमार सेवा करे, ना इनके पूत पतोह हमार सुने केहू। बस मर्दन से पूरा दिन के थका हारा मर्दे जब घरे आवत हैं, तनी के हंसे बोले के जीव कहे रात बिरात, जनती नहीं यहाँ। तो ये बूढ़ा के जाती, वह सब चिढ़ी जात हैं कि जब तुम्हरे माई बाप के ना आया तो हमका का प्यार कर दिया। यही चक्कर में हम खुद चिढ़ी यही। आवत रहन है, कुआं से पानी ले जाए, कहत यहाँ कि नहाना है, नल के पानी से ना नहाब, कुआं के। एक बात बताए दा तू ललका, कुआं के पानी अतरा ठंड है, अब नहाए ले चकरे, कल से सकड़ सकड़ करे लैली, अजवाइन तेल मालिश करी। ये बुढ़िया से बहुत परेशान होइ गई, हैरान होइ गई। जतनी नी परपंची, अतनी ही ड्रामेबाज। एक बात सुना जिज्जी, तुहें हम बताई साफ। अबहिन तो ई समझ ला कि हमरे मामला रहा। ई जानी ला कि अबहिन तक हम सब इनका सास है, आपन मानी थी, साझे मिले में रहने, 2-4 साल साथे अम्मा, चाची, काकी कहे है। यह बात अगर अब ये गाँव में कोई खिया कह के आए होती, पतोह इनके भद्दरा उतार लेती, इनके बेइज्जती कइ देती, इनके इज्जत उतार के इनके हाथ धइ देती, इनके बुढ़ापा गर्द कइ देती, ये आपन मुँह बनाए टहरती रहती। समझियो कि ना? इनका हम कही थी संध्यन समझाए ला, ई मामला तो समझ जा कि हम कौनो मेर वहीं से फरवरी तक कौनो न कौनो बहाना निकाल के कुंभ नहाए अइबे, काहे से अभी है जीवन में दोबारा ई कुंभ नाय लागे वाला है। लेकिन आगे से अगर ये कुछ कहीं तो जीजी मोर कहत ही हमार तोहार का रहा, इनके हमार होइ जाए बहुत बुरी लड़ाई। फिर ना आई दूनो पतोह लाठी लै लै के दूनो देवरान जेठान के हमरे बूढ़ा के बेइज्जती काहे के। पहले अपने बूढ़ा सहूर देख ले, ओकरे बाद। हाँ तो बात सही नहीं है बहिनी। अब्बे जैसे हमरे सबके राजन, हम सब अही, हमरे सबके राजे कोई हमरे बूढ़ा का, बुढ़ऊ का या हमरे घर परिवार का कोई गलत कहे बर्दाश्त हुअत ना है। लेकिन इनके जाति चाहे जवन सुनी, चाहे जवन कहाई है, यह हमरे नाय समझ में आवत है कि हम इनका कैसे, अब्बे जाब जब कही देबे कि काकी के पतोह कहत रही, ललका कहत रही, बस देखा ये कहिए तू बात बनावत है, उ यस कहीं ना सकत। हम कहबे न बहन कुछ, हम कहबे न। ऐसे बहिनी गंगा रौताइन हो जाती, गंगा गोदिया उठावे लागा थी कि हम इनसे बाझित ना। हम तुमका एक बात कही, तू मान ले। जैसे फोन पर ना रिकॉर्डिंग कई के, हमरे झिनकू बप्पा का नंबर है ना तोरे लगे, झिनकू बप्पा से रिकॉर्डिंग कई के भेज दिया कि भैया हो, ई भाई साहब हमरे घर में आके ऐसे ऐसे बात कह दी, जौने से हमका बहुत लड़ाई झगड़ा का सामना करे के पड़ता है। ये अपने आप सही हो जाइए। जब वह जाने पइहें तो वह इनके दुजन के जीव का कलेश करिहें, फिर हम न फंसब बीचे में। ठीक है जीजी, आजे संझा तक हम रिकॉर्डिंग कई के भेजब। हम ही स्विच ऑफ है मोबाइलिया मोर, लेकिन एक बात जाने ला जीजी, एक तो तोहार बूढ़ा ना अपना इतनी पापिन ही कि कहूँ जाए ना पौती तीरथ क्षेत्र में, और हम सब जात ही तो ये बीच में बाधा बनती है। सोचा कितनी पाप करत यहाँ। वह वाले गनवा के हाल यह है, अपुआ न जाए हमहू का रोकें, ये तो जनम के पापी। भला मनई मदद नाय करते तो यह नाय करते, मदद नाय करते तो यह ना करते कि चल रोक दी। इनका तो चाही कि कुछ मदद कइ दी, पर प्रसाद के पैसा दे दी। यह ये पाप करत डोला थी बूढ़न चा हमरे। लड़कन के वरहन आवत है तो नीक लागत है, लेकिन अगर बूढ़न के वरहन आवे तो बहुत बुरा लागत है। और भैया बहिनी लोग आप बताइए, कुछ बूढ़ जिंदगी में ऐसा हुआ थे जेकरे जाति उनके पूते पतोहू का सुने का परत है। हमार बूढ़ा ऐसे नहीं है, कौनो मामले में ना तो चुंगली लगावे के चक्कर में इनके हरौल फुरौल हर जगह हुआ रहत है। आप सबका वीडियो कैसा लाग, कमेंट में बताइए। पेटो जरे, पीठियो जरे, बूढ़ा का केहू कुछ कहत तब दुख होत है, और ये अस कांड कइ के आवत ही, तब्बो दुख होत है जेकरे घर मा लड़ाई करावत ही। अतनी लड़ंकी नहीं यहाँ। कैसा लगा वीडियो जरूर बताओ।